केस खात ओत नाहीं हो, लरिया हो, हैं? का करी अम्मा? का भय? ए, खिस तू हिम्मत नाहीं ना। अरे बहिनी, जवन हम खियाए पियाए रहे, मारू एक्कई महीने में है झुराई गयो तू। का करी? चूर के आन्हरी होई गई हो। पूछा जिन, इतना हालत खराब बा। अरे महतारी के हाथे से आई हो, हमरे हाथे होतो तो इहो तो ससुइये मार नियस खाई बदे। ये तो हम महतारी खियाए बे। अरे अम्मा, तू तो हमका का बताई, एकदम चिरैयन की न्याय हमका तू पालत रहो, के का पपीहा उतना पानी न पियन जितना तू हमें एक एक गर्मी में जाए जाए तारा इनारा ढूंढ ढूंढ हमें पियाए है। वही हरामियवा के नाते, लेकिन हम का बताई, मैं चली गई एकदम गौ चूर की एकदम आन्हर होई गई बाटू, देखत बनत तोहार शरीर ही। बताओ राम कुको, तोहरे बोतल लाग संगे संगे लेके तू डोलत हो, हाथ गोड़ एकदम झुराई के लकड़ी होई गए। हालांकि खा लेता, एक खात रहू नटाई में है, रचे उ रहे, ठंडाई रहे। अरे, सही से रहिन कि नाहीं, हम चली गई रहे त। अरे, सही से रहे के है, उ जैसे जवन आदत जेकर परी बाटे, पुराने बात कराई बिचरे। मतलब खाना पानी देत रहे कि नहीं? नाही, सही से का देत रही हैं। अरे, हम एकदम कलझत रहे, वैसे कलझत रहू। वैसे खाए बिने, वैसे परी कलझत रहू हो, लेकिन कभो फोन तार ना कइके पूछत रहू गत के। हम ही आज कई भले बतला। अब जनता ही हउ, अब वहीं चली गिरे सम्हारे, अब वहीं बहिनी के का होए ची। अरे बहिनी भाई वाला। ना निकबू। अच्छा, हे ई देखत है, ई देखा, हला, खाए का। अब इतना हम एक मारी कब से एका छोल, काट, पकाए, ले बैठी यही। फोन तो कहे रहे कि देखी तो का हाल चाल बा, कुल कुछ लियाए उआए रहन कि नाहीं? कुछ ना, एक दिन, दुइ दिन कतौ केरा ले आई, कतौ कुछ ले आई हैं, खाली अपना खात रही हैं। हे बा, हम वही स्टैंडर्ड खात रहे, कैसे खाई, मन नाहीं कहता। का भय? तो का माँ? का भय? का तू लइके ई देखा निकवास में। हम सही बताई ना दिली इच्छा, हाँ। कुछ मन भावत नाहीं है बाभनपुर के। हाँ। गए रहे है बड़ई प्यार। अच्छा। वहीं के दनवा हमका इतना निक लागे, रोज पैंटे में चोराई चोराई जीजे लई आवत रहन हा। अरे देखू बहिनी, जीजे सालिक जे पैंटे में चोराई के लई आवत रहन, त आगे कारबार बढ़ाई देई। कारबार ना, पैंटे में चोराई के लइके आवे, हमें दे दे, हम गत्ते से खाए लेत रहे। हाँ। लेकिन हम का खूब उहे दाना खाए। बहुत खाए, पूरा डेली इतना खाए, इतना खाए, बेराम हो गया उतना। उहे दाना खाते तो तोहरे कुल निसेरहू लाग। उही कुली से तरी भे। ये इतना ही बेराम भऊ जब रहू। पता नाहीं कैसे अम्मा, हम सपनवा में सोची कि हम आज एका खाब, जीजे हमरे पटस लई आई दई दे। इतना उनके कुल याद होई गया पटापट। हाँ, पता नाहीं कहाँ से। तब एका खाबू? लेकिन तोहरे कितना हमका प्यार मान दान केहू कई न पाए। तब? बतावा, उते मान हमें तू तरबूजा खिया। अभी ही मार ले के धरे रहे, हम कहे इतनी दूर से लुकोए फुकोए आऊ। का अम्मा? कुल तो होकर गेन्हा, तब ऐसे तोहार तबीयत सही नहीं आई, तबे तो होकर निके ना लिया। कहाँ धाई गई? अब्बे चटनी आ जाए, एक ई भुअर पातर हम खाब ना। थोर हम खा ले। अरे ना, बेराम हो जाबो, स्टैंडर्ड हमसे हाथ ना, थोर हम खा ले। हमसे स्टैंडर्ड देखी, जर जाबे बेराम हो जाबो, थोई गया। हम ना तो का खाए तो देबे। जरबई करी है, भाई, जहाँ देखी तहाँ देखा कलकलाई। अब हम तू ओड़ा पाव खाए जाए, चला जाए। हमार तोहार जवन जोड़ी बा, उतना जोड़ी ओकर निक नाई है। नहीं, निक तो नाई है। कहाँ गए, देखात नाई है। वही घुसुरी वही घर में कतौ झांकत होई ही। घुसुसात होई, जरत होई उनके। अरे, उतने में सबेरे आई होते, देवरान आए, चली कुछ करी धरी, पानी सानी पूछ ले, पाथर पानी पर यह जर अब के पूछे को तो पूछे ना होती। इतना हम बेराम रहे हैं, एको दाई फोन कई पूछी नाई हमें। एको आखर कब हम पूछी? ग्लूकोज इतना चढ़त है, देखत हो, बोतल सोतल। हम डॉक्टर के कम पैसे के नाते हमरे सासू के पैसे ज्यादा लग गया, हाथे में लेके चढ़ावत ही है। बतावा ले, अभी संगे संगे तू लेके डोला करता हो, अभी देखे पे हमार जान ला करेजा कटत बाटे। ये इतना बोतल तोहरे सुई सुई कुल चोक उठी। अरे कुल खंजर भोंक इतना दिन ये ही रहू, कभू एक सुई हम ना चोके दे, इतना तोहरा के भीतर रखे रहे, एक जई हवा पानी न लागे, कुछ न होए। अब ये चार दिन के चली गया, महीने भर में तोहर कुल नौबत होइगी। कुल सास एक जे बराबर थोड़ी नहीं, उनकर सास तो नहन्नी है। हाँ। का वो हमार सेवा करिन, वो खुदे परेशान रहिन है। अब हमका का वो पूछतिन उछतिन, हम कैसे वो बस हम तोहका भी दू, इतना रोए, इतना रोए, बिलिक बिलिक रोवत रहे, जाए जाए घर में। फोन तू कलेस के हो, तू हम आगे मंगाई लिए हो। बिल्लियन की ना जाए घर में, केहा केहा में है, में है कह रोवत रहे हम, लेकिन सब कहाँ का बा, हम कहीं कुछ न मार हे पियत, लेकिन हमका सब तोहरे याद आवत रही है। इतना खिया एक धाई जाई तब ना खाबू। नहीं। अब वहाँ जहाँ देखी, अरे वहाँ जहाँ देखी तहाँ पाथर पानी प्यारा है। खा ले। कहीं सास पतोह इतना खा ले गई, जाऊ अबे। यह देखा, ये चली गई रहिन, हमार जिंदगी सोचे रहे सुकून की जिंदगी जिए, एक्कौ महीने ना ठेकान लाग गई रहिन बहनी औरे। करम हमार फूट गई, एक हमार मनसेधू हमार बातें नाहीं सुनत। और वो देखत ही जौन है, अगर हमार बात माने तो इनका हम आवे नहीं देवे कतई। लेकिन देखा, देखत है जब से आई है वही पतोही के पीछे पीछे। पहले चलते आज देखे, अब्बे लफ्ज बदलिहीं। अबे तक ना रहिन, हमसे उनकर इतनी बुराई करिन, इतनी बुराई करिन, जैसे लागत है कि हमहिन उनकर प्राण ही है। अब देखा, जब से आई हन, उन्हीं के लेके डटी यहीं, खरबूजा, तरबूजा, जितने जेकर जतन ओकरे तो पतन होत है, जितने ठूसत है, बोतल साथे साथे लेके चलत है। चलत है यार, बता के। ए, का? ले आवत है तो क्रीम पाउडर। हाँ। और बॉडी लोशन ले आओ। बॉडी लोशन ले आओ तो हमरा गोराई जाए, चिकनाई जाए। ये 4 दिन में तोका हम देखा एकदम बदल देइत है। और काजू बादाम छोहाड़ा में कुल लेत आओ, पीस पीस देब अपने हाथ से, खाऊ गच के। और ना ये काम किहो, जब भैंसी हम लगावत रही थी ना, तो एक गो तू निचार ले, अटैची भर रह गई। सही? हाँ। नाही, भैंसी जब लगावत रहू ना, तो ओकर पिछुए जौन है, पहले रोप रोप पिए ले आगू। जब हम रोप रोप पिए ले आगू। जब से आई हन, देखत है सोहरौती हो, कुछ काम वाम न होए का? पेरमाही होई के आई यही काम, तोहर कामे कामे हरदम कोप भाई जाते। जब से आई यही, जरूर तू। तू जरता ही हो, तोहार बेटवा ले सबज खिलावत है ना, पकड़ा अपन बेटवा तो। देख। अरे भगवान हो। तू पकड़ ला वापस बेटवा, तू जब जरता ही हो। का हमार, हम तोहरे बारे में कभो झूठो ना शिकायत किए ही है। ए, तोहका बैठी, एको आखर हमहू पूछू हो, देखत है जब से आए नहीं लेके जुटी हो 24 घंटा। तोहू बदले आधार यही। अब वो खाए खाए थूक देहा तो का हम खाबे? हमार कौनो इज्जत नहीं आवे बाटे। भात बा जमीनिये में ना। के तोहरे बोतल चल चढ़ता है, देखत है यार, बोतल पे लटकी है। एको दाईं पूछू खाना ना पाए रहो का? एको दाईं पूछू है, हमरे का भरा, का नाई भरा है, बस अब जरत गऊ एकदम। अरे, डोलत है, क्या भाई, तब से एकदम खंगार भाई रही, बुर, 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 उसका कराई। अरे, झूठ बोलत बाटी। हमका ना पता के हमें मानत जब तू गई रहू है, तोहार इतनी बुराई, इतनी बुराई ये करत रहे। कबो आवे के नाम ना लेत रहे, कहत ही। आई हो तू आग लगावे सास पतोह के बीचे में। हम तोहार बात मानब। अच्छा, एको दिन लिया एक नाम कहे रहू कि नहीं? तू लिया आई आऊ है? कहे रहू कि नहीं? एक तो मैं फोन तू किहू, फोन किन तब हम आए रोज फोन करके पूछे करी, कहाँ बहुत तबीयत खराब बा, हम आड़े जाई के रोई ले, इनके सामने ना कहीं कही रहे, कहीं ओका ज्यादा मानता ही हमका ना है। देखा ही है, यही है। अब मुँहे बनाई आई है। हाँ। तो ओका जैसे कहा था, सवेरे सांझ के भैंस लगा लिया कि कल से गिलास लोटा लेके हम चली आवा। हम तो उहे करब का, हम इनकरे कहे से हम रुके वाली है। वो काजू बादाम के तो रुको, यार, वो अपने बहनी रुक, कई महीने रुको ना आए। काहे के रुकी? हमार घर दुआर है, हम अपने घर दुआरे ना आई। तो फाटत बे। खाना ना पावत रहुआ? पावत ना रहे है। हाँ। बिना पाए हम जाबू के रहबू? आए, तुहे ये शरम ना लागत? हमारी ससुराल है, अपने घरे दुआरे है कि हम ऐसे चले जाब? का इनका सिखाई पढ़ाई दे हूँ? ये इसे हम छांटे कहाँ से ये पर आई के। तोहरा अच्छे शरम बा, सास हन का लगौनी है इनके। देखा, ऐसे आग लगावत हन बीच में। दुनिया के सास देरान जेठानी घर बसवत हन, सोड़ पारत हन ये। अच्छा, तू ऐसे कहत रहू, का करी? खरबूजो ठूसू, पुरुष खरबूजो खा ले गयो। पायत रहू ना, जो कौन अन्न के तोहार ही से धारे आई, थामा। नान के देलरी अन्न के छय, भारत तू परी हुए दिने रतिया हम ना जानत ही है। वैसे तोरे पाथर पानी परे, वैसे तू जरबू मरबू। ऐसे ही मसक मुँह चली जाए। कान उतेरे इनमें पड़ोसियो सुने दे। हाँ। ऐसे लड़ाकू झगड़ालू मेहरारू होत ही। और का? एको दाईं पूछी नहीं, हमरे एक बोतल काहे के लाग, काहे के नाय, हाल तोहरे तो रोजे बोतल लाग रहा, जब देखा तोहरे बोतले चढ़त रहा था। देख के बोतल लेके चलता हूँ, काला बना तो ताकि काम वाम न करे के पड़े। पूछी ही। हाँ, ये हुआ, कथरिए हमरे बेटे को मारते मुतवाने आवत हुआ। देखा? कहाँ हम चली जाई, हिला के बंटवारा कराइल ना? बंटवारा। पहुँचते पानी ना पूछू, हमार सास अगर ऐसे न होते। तब देखा था तो अट्टा हम आज तक दुआरे कभो मूड़ खोल के तोरने बैठे ना आए। अट्टा जौन बैठी हूँ, अंटा पे। कहाँ के सही में का करे, मूड़ है वो। अपने मूड़ बैठा ले। मूड़ देखा कि अपन जीव संभारा। तू ही संभारा इनका, हमरे बस के नाहीं, हमरे बोले नहीं आवत है, अरे, बंसी में। अरे, रुको, बंसी ले आई, बंसी। हाँ, ए, बंसी तो ले नहीं आबू। कटर, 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 कटर अपनो करत रही। ला। आन बदे कहीं बंसी ले आई, दकाव ले आई। ई कुल। बंसी में बोला। बंसी में कहीं बोली, ही हम सटक देबे। इतना हम ना जानत रहे, हमारे जेठान नहीं। उहे धर दोहरा दे ओकरा डंडवा। रोवा जिन, हम तो बाटी नहीं, चुप रहा तो, चुप रहा, रोवा जिन तो। आज तक बैठी वो नहीं, देखा हो। अरे, हथवा तार चुप रहा। थरथरात है, काम है, अरे, हथवा, इतना कामवा खटावत रही, एको काम छुअत रही है, बेहतर बाहर कुछ करत है। अबे, ये कटाई, दवाई, दाना, भूसा। की? हम? अरे, भारती के चेहरवा देखा, देख ले। गलगोल्ला ऐसे निकला, देख ले। उहे भारती रे, उहे छती से। फुलौरी के नियर गाल बा। हाँ। अब भारती नहीं, भारती, तोहार चेहरा बतावत, वो उनका चेहरा बतावत बा। और ये मैं उसका किया ये, वो पता नहीं का तोरे, जब तक हम रहे तोरे आज का उ रहा है कि एकदम रिकुटाना ही जात रहू का तो का करबू, अबे जरा, रहा जरा है। तोहरे अंदर पसंताप देख न तू रिकुटान हो, जे पसंताप रहते नहीं रिकुटान रहा। पसंताप मारी ना उनके जब तकलीफ होई गई। हम ना देख ला, हम ही स्लिम बॉडी। स्लिम? अरे। सब तोहरी के नहीं। और का? यही ये सब ऊपर जे बैठ उठ नहीं पावे। तबे, हाँ। तबे देखत है, जितने तो ओकर सोहरावत है, तबे ऐसे, ऐसे, ऐसे झूलत उठ ना पावत। हम तो जितना दौड़ ले, जितना कुल काम धाम कर ले, उतना तू कभो न कर। आए, देखत है, हो सबे तू गदहा खार ना दे। अच्छा, ओको छोड़ा, हाँ। यही अपने तोहरे बीच में आग लगावत है। आए, सारी बात तोहका हम बताऊ। हमें तू रहे समझावे के, एक बोरी के सरसों बांध दे, हम ले जाए दे हमें। कहाँ जात हो फिर? हमें मानत है तबे ने। अरे, फिर तू शहर में जात हो का? हम कहे, अब की हमार पारी है। फिर देखा, डब्बा मार भर दे, पेराई क्या है भाई, सजो पठाई देता है। इतनी पेराई क्या है, इतना दे दे, लिहे जाओ, कल से गाड़ी में धई दे भाई। फिर जब चुके तू फोन कर देवा कि हम पेराई के दे दे, ये करी ही क्या है? अगर इनके मन छल कपट होते, तो हमें भी इतना कुल करते। पहले से बांध के धर रहे तब। आपन ऐसे पूछू, अच्छा, तोहका बहुत मानत ही ना। पूछो कि आपन जबर के पहले अपने बिटियो के दे दिन, तोहका पूछिन? कहो अम्मा। नाही हो, ये मांगत रही, फुसलियावत रही, हमका तो हम अपन बिटियो के दे दिया, का तोहका दे क्या? अरे, क्या आग लगाऊ ना? ये भी हम चुरा के पहले पहन ले। उनका का? ताल तू पहने हो, देखी तो हर जगह से पहलवा था। हमार नहीं, अपने नैहरे पाए ही, तोहरे उनका ना पाए ही है। नहीं। हाँ, ये नैहरे तक ना देखान है। देखा हुए? हमरे पहले पीछे का करे के पड़ी है? अरे है, देख ला, ला। अरे, ला। कहा बूढ़ा, कहा तो तोने खबर मारे के? जाई दे हो बड़की पतोह है, पता नहीं। लागी रे, कहे का करी? कहत रहे ना। कहाँ ई रानी परोस दिया रहा, कहाँ आग लगावे कहत रही है कि दे दे, पहिले से तो दे हमका एक अपने मन में पड़ रहा है। अरे छोड़ तू, अब हम सही बता दे, इतने देर से बहुत छुपाए। ये हमका हमेशा अब सारा काम ऐसे करत रहे है, ये कहीं तोहरे बारे में इतनी बुराई की है, सही बताओ तो ही, तू आपन नहीं, हम कुछ नहीं देवरान हम तोका ना समझे, बहिन समझे है। हम देखत हूँ, तबे दौड़ी आई तो जबरदस्ती पहनाए दी है। देखा तो तोका मानत नहीं, पहले से बनवा ले तू ही। तोहरे बात में तनाव ठीक है, बनवाई दे। तू जवाब हमका दा। हाँ, बताओ। पहलवा काहे कौन का दिहू है? पहलवा कहा था जब ऐसे तू रहबू ना, तो सोने के पायल बनाओ। कहे ऐसे, छूछे जिन डोला पहिर ले, गोड़म ना आइले, हमें तो फिर नीचे तरबूजे लेके चली आओ, हम तो पेटे पही है। ऐसे आग लगाओ दोनों जने बीच में। जान तो छोटी पेटे बात। नाही सुने, ये ए मोर गगाड़ो। की पेंशन आ जाए ना, तो तोहका का है जगाड़ो, हमसे बोला जी। उनसे जबर तोहका बनवाओ, संतोष के रहा, संतोष के डार मेवा फरत है। अगर ना बनवाओ, नाही बनवाओ। एक महीने के अंदर ठीक मारी उनका पुरान दे ई डिजाइन के पायल, तोहका ना, पुरान ना हो। ई पुरान पुश्तैनी है, पुश्तैनी, पुश्तैनी चीज सब ना आवत। जाओ, कल से बनवा दे, कल दो मन में आई। हाँ, आओ देखत रही हूँ। वहीं जब उसे धनी मनी प्यारा, उसे तोहर खाता में हम ट्रांसफर कर दी। हाँ। चला, भाल भानी, ती तो लड़के के यहाँ नहीं कहा सुनत रहत ही। हमार उतना सुने फर्ज है, इतना अच्छा, जौन सुनो में इतना तोका करेजन कंगनवा बनवा के दिन का कहू, ओका पूछू ना बूढ़ा। काहे को पूछी न जानत है इनको, न मम्मी, अम्मी। और का? कंगनवा, कंगनवा चला, जब आजकल होई तो फैशन में ना के कुछ पहने। अच्छा, तब रहबू जाबू। तो घरे ते आहू में। अरे, तब, तो वैसे कल, वैसे जैसे कंगनवा बनवाई तो ओका दे दियो, तब पहले दे जौनिया रही, कहाँ गई ना आई? फिर तो ओका हम दे देब अपन। अब तो हम जात हई, जात अब यहीं रहबू तू, ऐसे तोहरे झार लागे। हाँ, हम रह लेब। हमरो भतारे के लगे फोन करके रुकवइहे, हम जानत है तोहार। चला, जब हम दोनों जने यहीं रहवा जाए आराम से। जाए। चैन के नींद उनका लिया जा, तू सोचो तो उनका ही हरवाई करवाओ का? के का लिया जाबू? इन्हीं के? काहे के लिए क्या बा? भैया ना जाए, भैया तू जाओ, अपन ही रही हैं। तोहार सब कुछ लुगत होई ही। और का? भैया जा जिन। नहीं, उनका ना चाहिए। काम करवाओ उनसे। गोबर दुआ कर, भतारे के रुकवाओ। छोरी ही, कहे भैंस चराई ही। पता लागे। हाँ। उनका तो बताओ, हम मुर्गा गाड़ो जब हो तब हम हमेशा पीछे भैया, भैया के परे जाए, भय वही है। का तू बरबरात हो, हरिये हिम्मत हो, औकात हो, सामने आके जैसे जना टोना कलबलात रहा है। इतवार मंगर तू काजर लगाओ तो टोना लगाओ बेटी। टोनही तू, हम अब तक कुछ ना बोलत रहे हैं। इतवार मंगर इनकर जे टोनही रहत ना, इतवार मंगर काजर लगाए के उनको टोना कलबलात, पूरे गाँव गाँव डोलत है। काजर हम कबो लगावन करे, हम तो आँखी का ऑपरेशन कराई, हमका डॉक्टर मना केहे बाटे। हमरे हिम्मत नाहीं, हमरे सुखवा पकड़ ले, तू चली जा। हमका हमरे ससुर लगे रहे दे। ठीक बा? कैसे का? मोर बहन, तोहरे गोड़े हम बहन के करे चली जाता। उलझाओ तो का करे? सब कुछ छोड़ा, तू का खाबू तो कभी पानी नहीं ले आई। हमका कुछ न चाही। देखो भाई के लड़ी लड़ी के तब मैं के चली गई। हम कब तोहका कुछ कहे ना बहनी। लूटे मारे भी अरे मुर्गा गाड़ो तोहका हम, अच्छा का खाबू? हम कहे ना, हमका तू रच बतलाए दिन से हम कुछ बतलवाई है, तू काहे तू सुगर खाबू? सुगर तोहर माई बहन खाए, तू खा। अरे मतलब एक फ्रूट है, फ्रूट। फ्रूट है तब ले आओ, खाए ले। शुगर फ्री मतलब फ्रूट। अच्छा तब ले आओ, खाए ले, हमन का। देख चला बाटे ड्रैगन फ्रूट, शुगर फ्रूट। तो पेटवा तो बाटे रे। तो का खाबू तब? Sugar fruit? Sugar वाला ले आओ, उहे में निकला गए। मुर्गा फ्रूट, मुर्गा फ्रूट। वो ले आओ, कवन फूल अच्छा? बहुत अच्छा, इसे मुर्गा पंख। जा ले आओ, खाई ले, जा। बहुत ब्लड आए, तोहरी से बहुत सही हो जाए। जा, जा, अरे जा, तू बोला जिन, जा। ठीक बाटे, जात है, बाय। जा तू। ई क्या है? हाँ, देखा तो मनसेधू कमात बाटे, पूछत है। अब का? ना है कुछ अंतर ना है। इहे सोचत है, इसे पलकाए रहत कुल पाऊ। अपन खाला, अरे अपन सारे देहे रहू। का? हमें तो हर कुछ न चाहे, तू भागा यहीं से। वो अपन लेहे रहा। सुना, अब आपन धरे उसारे रहवा करा कुल, हम रही या न रही तोहार जिम्मेदारी, और उनका अगर एक चीज दिहू तो फिर हमसे बुरा क्यों नहीं करेला? न दे, अरे पुरान पहले बात इतना ना कोर लेके चले की चाहे। हम ना ले चलते तोहरे नाते, हमें माने हो तबे। तब तो तोहका तो कहा था, तोहका हम पैसे दे देब, अपन बनवाए लेबू, वो जाने न पाई ही। चला हमसे अच्छा, चल। पूछी कह दे कहाँ पे पेंशन आई भी? और सुना, भैया का अगर तू भेज देबू ना, तो के भैंस गोरू करे, के काम नहीं धंधा जाए करे? नहीं देबो ना का। ओका कह दे, "बेटा, तू चमार की पर रहा, ठेला हमको सेला बटवे की, ठेला सेला बटवे की, चरी सरी उठाई लिए ही, दाल अरे, कुल करी, कोयर पानी करी, गोबर दुआर करी, कोयर काटी ही, ले यही बाली ही नहीं ही।" हमसे चला जा, तेस्ता देख। तब जब वो रही, तो हमें से एक आराम रहे, घर दुआर देखी, हम तो अपन जहाँ मन चाहे तहाँ डोली आओ, बाहर बाजार चली चलब, मेला ठेला चली चलबै, ऑर्केस्ट्रा देखब, पता चला पिक्चर, पिक्चर खा ले, खुश हो जाए। तब पिक्चर फिक्चर देखी आओ। ऐसन करा, जेठानी के भगाओ, तबई हमका सुकून के चैन के नींद हम सोई पाउब, खाए पाउब, रह पाउब। हाँ, जा, तू उनका पोलकावा कर ले, कर ले। हम यहाँ बाहर बहरे काम करत रहा, तू पोलकावत रहो। हाँ। जब हम चलब ना, कहीं बस कर दोनों जनी सध बध के आई, सलाह कई के। और जब अकेले जाबू ना तो धीरे धीरे जा, गिरू जिन।